मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, दीप जला के दिवाली को मनाऊंगी। मेरे जन्मों के, मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के पाप सारे धुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। अरे वाह बड़की पतोहिया, आज बड़ा सुंदर सजाए रे, रंगोली उंगोली बड़ी अच्छी है, एकदम सजाए है। तोहिन हर साल सजावत है, नहीं तो कौनो का सहूर ही नहीं ना। अरे सासू अम्मा, हम कहा कि अब टेम होइन रही है, संझा का 4-5 बज गा, दिया बत्ती अपन लगावे के टेम होइ रही, तो रंगोली पहिले सजाई दे, या काहे लड़ी वड़ी लगाई दी ना है, अपन थोड़ा थोड़ा काम कर ले, या दिया बत्ती करे के, अपन पूजा पाठ करे के संझा का रह जाई। रंगोली बनावे में टेम लागत है, और रंगोली उंगोली तीन दुआरे बनाई दिया, दियाली के दिन अंगनवा में यहाँ तो ती शोभा बढ़ी जात अपने घर दुआर के, नीक लागत है सासू अम्मा। और का, यही तना करइन का चाही। आखिर दीपावली सबसे बड़ा दिवाली त्योहार माना गवा है। हमरे रामचंद्र, राजा रामचंद्र भगवान वही दिन अयोध्या वापस लौट के, लंका से जौन रावण का मारि के विजय पाइ के आए रहे, तो जौन है कि खुशियाँ मनाई गई रहे, पूरे देश दुनिया में दियाली जलाई गई रहे। सबसे बड़ा पर्व त्योहार यही माना गवा रे पतोहिया। अपन घर जतना होइ सके खूब चमचमावाई दियो, सजवाई दियो अच्छे से। वही तो सासू अम्मा नीके लागत है, ती घर दुआर सजा संवरा रहत, भले कच्चा घर दुआर है तो का भवा, लेकिन जौन है त्योहारे में लीप पोत दिया बढ़िया सुंदर सुंदर से फूलन से, और जौन है कि लड़ियन से सजावट ही कर दिया घर का, तो घर के एक रौनक बढ़ी जा, शोभा बढ़ी जा सासू अम्मा। और का, काहे नहीं शोभा बढ़ी जात है? हमार यहाँ बड़किन पतोहिया तो गुनागरी है, वो तो सब ससुरी खाली मुँहे चमकावे जनती है। अरे नाही सासू अम्मा, अब पता नहीं छोटकी मंझली होरी अपने अपने घरन में का तैयारी करिन हो का नहीं, और ना करिन होइहैं तो जाबे उन्हन के सबके घरन में रंगोली बनाए उबे। आखिर वी ससुरी अपने घरन में यहाँ बनौती नहीं का जनती ना होइहैं सासू अम्मा। कलर लाए ना रंग, जौन है रंगोली वाला, मार्केट गन ना है तो उन्हन सबके घर की हिस्सा ले आनन, कहन कौनो बात नहीं, देवरानी आही नहीं बिचारी लौती है बनौती है तो हमहिन बनाई दिया बजाए। हाँ पतोहिया बनाई दीस जाए तो देवरानी आही छोटी, हिल मिल के रहाइन का चाही। देख लिहौ नानी छोटका, कतना सहूर हमार बड़की पतोहिया के। तुम्हरे पंचन के सहूरन में तो आगिन लागी रहत। अपना अपन घर दुआर ती सजाई चमकाई लिया, नहीं मनई कही कि बड़की पतोहिया तो अपन घर दुआर चमकाई ली, छोटकिन के जैसे मंझलिन के कौनो सहूरे गुण ढंग नहीं ना। का बुढ़ंचा, जब देखो जब बोल मारा करतू, तुमका तो बड़किन पतोहिया प्यारी है, बाकी तो सब बैलानी है। ई रंगोली आई, के कहिस कि ये रंगोली आई? ये ऐसे सुंदर मुंदर तो हम बनाई ले रंगोली। अच्छा, सुंदर मुंदर बनाई लिया तो काहे नहीं बनौती हर साल? हैं? ये कब दई तोरे दुआरे हम इतना सजा संवरा नहीं देखी था। आई बड़ी जलन होई गा होई। अरे कौनो बात नहीं छोटकी, हम बनाई देब, दे सैगर का रंग लइके आए न मार्केट से, तोरे दुआरे बनाई देब, मंझली के दुआरे बनाई देब, जौनी तरह का डिजाइन अपने दुआरे बनाए सेम सेम बनाई देब, जौने तीनी देवरानी जेठानी के दुआरे सेम सेम वह डिजाइन देखाई, जौने मनई कहे कि हाँ देवरानी जेठानी हिली मिली रहती हैं। हमका ना चाही बहिनी तुम्हार बनाए रंगोली पंगोली, हमका बनाए नहीं पाइत, हमरे हाथ भगवान नहीं दिए, उल्टा सीधा जैसा ही हम जैसा बनाए लेब। कहू कि हमका नाव एहसान ना चाही। हाँ, आर्या बहिनी छोटका मतलब नाव एहसान खातिर नहीं, हमका तो नीक लागत बहिनी बनावे में। तो रहा दे रे बड़की, कहू के दुआरे जाके जरूरत ही नहीं ना। हाँ, नहीं तब हिली मिली कब देवरानी जेठानी रही न पइहें साथे, चाहे जतना या घर दुआर ज्वारे कोशिश करे हमार बड़की, लेकिन ई छिटकिन छिटकी रही है, जब देखा जब इनके नाकिन पहिया गुस्सा चढ़ा रही नानी के घुघुट्टा हाव के। जाओ, ये का करे का आयु है हमरे दुआरे? आय ना कि देखी जाओ ना कि दिया बत्ती अपन मंगाइन कि नहीं बड़कई जीजी, और ना लिहिन होइहैं तो चली कुम्हरा घर से ले आई चले। बोलावे आन ना है, बाकी हमका कौनो शौक नहीं लागी। जब अलगे बिलगे हमार चूल्हा, अलगे बिलगे इनका तो कहू कहू से मतलब थोड़े है, लेकिन हम कहन चला अपन जाइन रही तो साथे इनहू का बोलाई लई। नाहीं रे छोटकी, हम तो मार्केट जब गए ना है, सब सामान लावे तो वही मैया दियाली वाली सब ले आयन है, करू का तेल ले आयन है, उका का कहा था जौन है कि तिल का तेल ले आयन, जौन शीशी मिलत है, जौन है कि रुई का बाती ले आयन, सब ले आयन रे, दीपक का जलावे का, तो जा ले आ जाए, नहीं तो ना हुए तो हमरे से ले लिए। नहीं, नहीं, बड़कई दीदी, हमका कहू का नाव एहसान थोड़े चाहिए। काहे का नाव एहसान कहू कहू का रखई? सबके चूल्हा अलगे अलगे, सबका गए, अपन अपन खर्चा करे, अपन अपन त्योहार मनावत जाए। हम तो सोचा रहा चलो हिली मिली रहिहैं, कहि द्याबै कि छोटकी मंझली हियाँ खाना पीना बनवाइ लिहैं साथे, अपन तीनों हिली मिली अपन तीनों के लड़िकवा त्योहार अपन साथवा होइ जाई, लेकिन इनके नानी के नाके में गुस्सा परी रहत है। आवे न जाए कुछ, जब कहि दिया तो फिर बड़ भन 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 करिहैं। एक हमार मोटकिन पतोहिया लाए के दार तउन भला रोटी मिलत है, नहीं इनका नानी हुन के मारे तो हम भूखन मरि जाइत है। आई अब 4-5, 5-5 साल नहीं भई, हमार मोटकी पतोहिया के 10-15 साल होइ गए बियाहे के, मगर मजाल कि एको दिन बिना चाह नाश्ता, बिना रोटी दाना के हमका पूछ के खाए लिए। अभी नानी होरी कबो न पूछिहैं कि ले बुढ़िया खाए ले, मर रही कि जी रही, कि लोन तेल ठोंकि दे कि बीमार है कि आजार है, चाहे बुखार हुए चाहे जूड़ी हुए, हमार बड़किन पतोहिया हमरे कामे देत। बूढ़ा भनभनाओ, तुम्हारे मूड़ नहीं तो तुमका हम गला मींजबै तुम्हारा। आज अपनी दुलहिन का ऐसा तोहफा दियाबै दिवाली के दिन कि हमार दुलहिन खुश होइ जाई। जाहे का इका बरसों से इंतजार है, इका सपना आज पूरा होइ जाई। कबो कबो त्योहारेन मइहाँ जौन है मेहरियनों का दिए के चाही गिफ्ट तोहफा। अब फिर घर दुआर यही सजौती संवरती हैं, देख के अच्छी रंगोली बनाइन, घर दुआर सजाइन, हमरे घर का एकदम अच्छे से रखिन ही, हमें जिम्मेदारी समझिन ही। अब जौन है सब काम धंधा जिम्मेदारी से करती हैं, तो आज अतने बड़े त्योहार मइहाँ जौन है तोहफा दिया तो बनता ही। मलकिन, ओ मलकिन। का है पिंकीवा का बाप? अरे मलकिन, तोहरी तई एक ठे तोहफा लायन है। अब जिंदगी भर तक कुछ दई नहीं पायन है। आज हम कहन दीपावली का त्योहार है, हमार घर दुआर 10-15 साल से सजावत चली आई रही, घर के रौनक तोहरी वजह से बढ़ी रहत है। और अच्छे से पर पकवान बनावत, त्योहार मनावत, हर जिम्मेदारी से अपन जौन निभावत है। तो हम कहन अतना बड़ा त्योहार है आज, जौन है कि आज गिफ्ट दियब तो हमार फर्ज आए। तो तोहरी तई तोहफा लायन, गिफ्ट लायन, बहुत अच्छा गिफ्ट लायन, तोर सपना जौन रहा। अरे बढ़िया करे बेटवा, ले आए हैं। ऐसा कौन सपना रहा भगवान, कौन तोहफा लइके आए बड़काऊ? हमहू तो देखी तई। अरे, इके सबके कौन जरूरत रहे? का लइके आए हो? कुछ महंगा महंगा सामान तो नहीं लइके आए हो, हैं? हमका ना चाहिए। सब जने अपन हाथे गोड़े से बने रहा, खुश रहा, हमहू खुश रही, साथे अपन साथे मिले, अच्छे से रहा सब जने। गिपट इपट के हमका कौनो जरूरी नहीं ना है। अरे पतोहिया, ऐसे कैसे नहीं जरूरी? ई मौका बार बार थोड़े आई, हैं? अतना बड़े त्योहार है, बेटौना हमार देइ रहा तो लइ लियो। दइ दे रे बेटवा, दइ दे। हाँ अम्मा, दइ दे। लियो अपने हाथे एका जौन है कि ख्वालो। लियो एका अपने हाथे ख्वालो जरा। ऐसा कौन तोहफा भगवान? का है यही के अंदर? अरे पतोहिया, खोल के देखिए, हमहू के तो देखा। अरे दादा, दादा, अतना महंगा हार, आ जौन झुमकी, अंगूठी, सेट पूरा लइके आए, ई सब दिए का कौन जरूरत रही? अरे देखा पतोहिया, हमहू के तो देखा। अरे बढ़िया तो लागत है। कैसा लागे तोहफा हमारी मलकिनी? अरे बहुत अच्छा लाग, सुंदर, हमका बहुत पसंद आवा, लेकिन इतना सब खर्चा करे कुली का जरूरत रहे, इतना महंगा तोहफा, हैं? कतनी का बना हवे? हमका लागत कुल खर्च अबकी कर दिया महीना का अपन कमाई। अरे तो यू सब ना जोड़ू कमाई वमाई। अबकी जौन है कि एक साल से हम बचाए, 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 बचाए जौन है जमा करे रहेन है, ई अलग जौन है कि फिक्स करे रहेन है पोस्ट ऑफिस मा कि तोहिका अतना महंगा अबकी गिफ्ट दिए के दिवाली मइहाँ तोहफा, तो वह लइके अब आएन है निखारि के सब पैसा निखरवाई के। अरे बढ़िया पतोहिया, तोरे लगे सोने का हार नहीं रहा, तीन तल्ला ही झुमकी नहीं रही, बड़कई अंगूठी नहीं रही, सब सेट लै आवा हमार बेटवा, पहिर पहिर अब बढ़िया सब जगह नेवता खाए खाए जायो। अरे भगवान रे भगवान, तीन तल्ला ही झुमकी, सोने का हार, अंगूठी। हमार मनई सार जौन है कि एक अंगूठी तक का, नगीना तक का न दई कि एक अंगूठी दई दिए नगीना वाली। अब बताओ, इनका पूरा सेट वाला पूरा मिल गवा, कम से कम लाख, 1.5 लाख, 2 लाख का तो इनका पूरा जौन है, अतना महंगा तोहफा मिला। ले पतोहिया धर ले, आ जाके बक्सा में सुबीते धर दिहिस। और आज संझा कहिया पूजा पाठ करे टेम यहै पहिरिस हार। हाँ, यहै हार पहिरे हम, ठीक है? अच्छा ठीक है, जब आप सबका यहै मन है तो पहिरबई। हे भगवान रे भगवान, हमारी जेठानी का तना महंगा तोहफा। अबहिन जाइत, अबहिन जाइत अपने कलुआ के बाप से कहि देइत, यही लग्गे हमारी खातिन बनवाओ। हाँ, हम आखिर ई घर के छोट छोटकवा आहिन, का हमारी खातिन कुछ होना चाहिए? ई घर मा सबसे उल्लू हमहिन बनी परी हन। आज तक का कहीं नहीं बोलेन है कि तोहफा लाओ, लेकिन आज हम बोलबई, जब तक तोहफा न लइहे ना तो खाना बनाउब ना तो कौनो काम धंधा करब। हाँ, नहीं तो बहुत बेवकूफ बनाए दिहिन हमका। घर के नौकरानी की तरह खाली इनके लड़िका सियाओ, अब खाना बना बना लीला ठुसाओ सबका, और लइहे ना हमका खातिन कुछु। अब यही थई मैं जेठानी का देखो कतना महंग महंग तोहफा लाए बड़काऊ। एक काम करी, यही हरवन कहिया फोटो खींची ले इनके सेट का, त जौन है कि जाई देखाई जाए कि यही तरह का लायो। अबहिन जाई त यही लग्गेन कल्लू के बाप से कहि दिया, "जा सोनारे के पास, हमका यहाँ ही जौन फोटो खींचे न, यही तरह का लाई के आओ हमका।" इनसे हम कम थोड़े न अपनी जेठानी से। चलो अच्छा सासू अम्मा, फिर खाना वाना बनाई ले चले, आ फिर वही के बाद ही बना के धर दई, तो फिर तैयारी बनावा जाए पूजा पाठ का। आ यहाँ हार वार पहिर के आज पूजा पाठ करब। अच्छे से साड़ी पहिर के करिस पूजा। हमार पतोहिया एक अच्छे से घर दुआर सम्हारत, अच्छे से रहत है, नहीं तो सब हमई दूनो पतोह चुड़ैलनी। अरे चलो ठीक है अम्मा, ना कहा दूनो भइवन कहिया, अब हइये छोटकी मंझली यही तनकी लड़ंकिनी त का करिहै फिर, आदत से मजबूर है वही दूनो। बप्पा, दियाली काहे खातिर मनाई जाती है? अरे बेटवा, दियाली ई खातिर मनाई जाती है कि रामचंद्र भगवान जौन है लौटि के आए रहे वही दिन लंका का इहाँ जौन है विनाश करिके, रावण का मारिके, पापी, बहुत पापी रहा रावण, तो वही का मारिके फिर जौन है अयोध्या में प्रवेश करिन है जौने दिन, वही दिन जौन अयोध्या में दिवाली मनाई गई, तो पूरे देश में दिवाली मनाई गई। हमरे राजा चंद्र प्रभु श्री राम लौटि के आए रहे वही दिन वनवास से, लंका से। अच्छा, अच्छा बप्पा, ई खातिर फिर सबके घरन में यहाँ दियाली जलाई जाती है। हाँ बेटवा, यही खातिर फिर पूजा पाठ करी जा, श्री रामचंद्र के भगवान के, गणेश लक्ष्मी के पूजा करी जात है। वही दिन लड्डू चढ़ाए जात है, प्रसाद दीन जात है, पटाखा वटाखा मारे खुशी के सब जने जलावत है। घर पूरा एकदम सजावा जात अयोध्या मंदिर की तरह एकदम। हाँ, तो ई खातिर जौन है मनाई जाती दियाली। यही खाली बताया, अउ कौनो अकिलिया का नहीं तुम्हरे की, अउ कौनो अकिलिया दिए थी कि टोला मोहल्ला में, घर परिवार में अकिलिया आवई। का रे, अउ कौनो अकिलिया? दियालिन में यही तो करा जात है, पर पकवान बनत ही, घर दुआर सजावा जात है, दियाली जलाई जाती, पूजा पाठ करा जात, अउ का करा जात दियालिन में? बस खाली यही करा जात है, अउ कुछ नहीं करा जात है। मनइन का गिपट इपट जौन दीन जात ही। हाँ, तो मिठाई उठाई जौन है कि एक दूसरे के सबका दई के जौन है कि हैप्पी दिवाली बोला जात है। तो बताओ, कहाँ का दिया का है, हम लड्डू उड्डू लइके अपन दे आई जाए भाई। बस खाली यही दीन जात है। अउ का दीन जात रे? दियाली का मतलब कि मुँह मीठा करावा जात सबका। अउ का वहाँ रुपया सोना चांदी दीन जात है? आहा हा, बहुत अकिल है तुम्हरे, बस यही पता है तुमका खाली बस ही। अम्मा बप्पा तो यही कहत रहे कि अतने दियाली में यही सब करा जात है, पर पकवान बनत, खाना पीना अच्छा अच्छा, पटाखा दगाए जात है, आ जौन है कि जौन है बच्चे खेलत ही सब अच्छा अच्छा खेल। तो चुपा रहा, तोरे बप्पा से बात करी थे। पहले तुमका फोटो देखाई थे, का का गिपट दीन जात है। भाग रे पछा लड़िका, वैसे जात है। कौन फोटो, देखाव जरा? ले या फोटो पहले ध्यान से देखा, ई का आए? ई तो सोने का हार आए, झुमकी आए, अंगूठी आए, और तीन तल्ला ही झुमकी यही में लागी है। ई तो पूरा सेट आए। देख लियो आँखी फाड़ फाड़ के, कहाँ मिलत ई बताओ पहले। अरे कहाँ मिलत? अरे छोटकी सोनार की दुकान पर मिली, अउ कहाँ मिली? इतना तोरे अकिल नहीं ना। हमरे तो बहुत अकिल है, लेकिन तुम्हरे ना अकिल नहीं। ई खातिर तुम्हरे जौन गोबर घुसा ना दिमागे में, वहाँ अकिल जौन है कि तुमका बतावे आए ना। ई जौन सेट देखे हो ना, ई बड़कई जिज्जी का मिला है, बड़कऊ लइके आए, गिपट दीन तोहफा। अरे तो दिहिन होइहैं भैया, भैया अच्छा कमात धमात ही, का भवा दिहिन ही तो, अब का करी हम? त कहे का मतलब जब वही अच्छा कमात धमात ही तो तुम काहे नहीं अच्छा कमातो धमातो, हैं? लइके आ जाए हमरे खातिर यहाँ सेट। जब उनका, जब न पाई सकती हमें जेठानी, हमें बड़कऊ दे सकत है, तो तुम काहे अपनी दुलहिन का नहीं कौनो तोहफा दिया था? अउ का बप्पा, बड़की अम्मा का इतना बढ़िया बढ़िया हार मिला, झुमकी मिली, तो हमरी अम्मा का दिया ना। देख, हमार दिमाग ना खराब कर। बड़काए भैया का कमाई धमाई शुरू से ज्यादा है, वी जौन है अच्छे से कमा लिया थी। हम चार दिन बैठी रही था, जौन है कि दिल्ली में यहाँ एक आध महीना के एक आध महीना आई था, हियाँ जौन है खेती बाड़ी करवाई, तो कहाँ से पैसा रुपया बचे? आ जौन अउतो हन लइके कमाए के सब उड़ाए खाई डारत, तो हम कहाँ से लइके चले आई? अब बड़काए भैया दुकान शुरू से खोले हैं चाट चाउमीन के, तो उनके कमाई धमाई अच्छे से रहत भाई, तो जोर बटोर के अपन लइ लिया चाट चाउमीन के दुकान में। यहाँ कतनी कमाई पता है? अरे तो तुम काहे नहीं सीखे चाट चाउमीन का काम धंधा? तुम का का उपा करे रहा कि मीनहा करे रहा? हम का खोली, बड़काए भैया का आवत है, अब हमरे शरम लागत दुकान उकान बेचे में यही सामान वामान। ओहो, इनके शरम लागत, बड़काऊ के नहीं शरम लागत है? अरे तो सबके धंधा अलग अलग रहत ही, जाइत तो है परदेस कमाए के लाई आइत है। हम नहीं जानित कुछ। आज दियाली मनाई गई है, जब तक हमार हार व झुमकी यह पूरा सेट ना आई जाई, चाहे डिजाइन भले चेंज आ रहा है, जब तक ना आई जाई, जब तक घर में ना पर पकवान बनी है, ना चूल्हा जली, ना घर सजी, ना रंगोली बनी, ना दियाली जली है। देख, फालतू महिया ना हमार दिमाग ना खराब कर, समझ गई? कहू के पटाइती नहीं करी जात। अच्छा ठीक है, तोरी बात हम मान लीना, अब की नहीं, लेकिन हम जौन है कि अब की जब जाबे अपना जौन है दिल्ली, तो कमाए वमाए के तोइका एक महीना के जब सैलरी लगौबे, तो अपन जौन मन हुआ जौन तो सोनार की दुकान में जाए के तो ले लीस, ठीक है? लेकिन इतना बड़ा त्योहार है, अपन खाना वाना बनाई ले, लड़िका अपन जौन है मुँह निहारत दूसरे घर में पूड़ी कचौड़ी सब बने लागी। हम कहि दीना तो कहि दीना, जब तक ई हार आई ना, जब तक हम चूल्हा ना बारब। अरे मान जा, का जिदी पकड़ के बैठी गई तो वहूँ जौन है कि, हैं? अच्छा बड़की भौजी कहिया मांग के पहिर के चली जाइस जहाँ जाके हुआ नैहरे वैहरे। का कहे? हम अपनी जेठानी का पहिर के जाबे मांग के वहाँ? हम इतना गिरी औरत नहीं ना कि जौन जेठानी का हार पहिर के मांग के जाबे। हमका चाहिए माने अपन चाहिए तो अपने पैसन का चाहिए। अरे बड़कई भौजी आए, दई दई वो मोहात तुमका दूनन का, तुमका मोहाए, मंझली का मोहाए, वो बहुत मोहात है। हाँ, कहीं हमार छोटकी देवरानी आई, देवरानी आई, बहुत मोहात है। काहे तुम पंचे गुस्सातू है? पहिर के अपन चली जाओ, मिनहा ना करी, ना हमारी महतारी मिनहा करी, ना हमार बड़कवा भैया मिनहा करी। चाहे केहू मिनहा करे और चाहे ना करे, हमका मने अपनेन पैसन का चाही तो अपनेन पैसन का चाही। हम मांगे ना जाबे केहू के घरे, वही अलग हम अलग, उनके चूल्हा अलग, हमार चूल्हा अलग, हमहू का चाही। आखिर वही घर का धंधा अपने करती हमें, चारा पानी गोबर करकट करती तो हमहू तो करी था अपने घर का, अपन लड़का पाली, अपन धंधा करी। देख लिए बड़कऊ कतना मोहान के लइके आए, तो काहे तुम ना लइके आओ? मतलब तो मानिहै ना? हम ना मानब। मतलब जिद पकड़ के बैठ गए। हम कही त कहू का बराबरी नहीं करी जात है, हैं? बड़काए भैया का कमाई ज्यादा हवै। हमार दिल्ली मइहाँ जनतू आधा कमरा किरावा, आधा खुराकी लागी जात है। आ जौं बचत खुचत जौं तुम्हें लड़कन का पढ़ाई मइहाँ घर मा घुस जात है, त बचे कहाँ से? अब बड़काए भैया का तो चलो कमरा किरावा नहीं दिए, ना खुराकी दिए, अपन कमा रहे तो बची रहा। हम नहीं जानित कुछ, ई सब परपंचन से हमका मतलब नहीं, मतलब हमका चाही त चाही। वही चमक चमक चली हमारी जेठनिया, हम द्याखा बा, हम केहू से कम है ने का? जब तक आ लइहा ना, ई घर मा चूल्हा ना बारी, आ ना तो ई घर मा दियाली मनाई जइहैं। बता भला कैसे जिद पकड़ के मेहरिया बैठ ली, बड़ी भेढ़ा बा मेहरिया है। देखी तो जाए भौजी का हार कतने का है, पूछी तो जाए भला, ई मेहरिया मानी ना। गवा ता हमार मनसवा, देखी तो जाए पीछे पीछे का बात बतकही करत बड़कऊ खिया जाए के। अतना नौटंकी फैलाइन हमार काम बनिन जाई। गवा ह जाना दाम वाम पूछा हमार मनसवा कतने का है हारू। चलो बढ़िया नौटंकी फैलाइन, कम से कम यही बहाने मिली तब जाई। नहीं वहाँ लोकल फोकल पहिर के जाए का पारा था सबका हूँ। अम्मा जा पाछे पाछे, बप्पा गवा, हम दुआर रखाई था। अरे हमार बेटवा बहुत समझदार है। चल बेटवा दुआर रखा, हम जाई पाछे पाछे। हमका हार मिल जाई बेटवा, तोरी अम्मा का यहाँ शौक है, तोरी अम्मा का पहिरे वाढ़े का। हाँ अम्मा जा जल्दी, हम दुआरे बैठे हैं, जा। जाई जल्दी देखे तब जाए भला, अतना महंगा हमार मनसवा गिफ्ट देवाई दिए ना हमका तोहफा, त अपने मनसवा हम बली बली जाई। हाँ? जाओ कहा हमार मनसवा कि यहाँ आज बनाई दिए खाए का मन, तुरंत ही बनाई, चाहे वह सोनेन के रोटी कह दिए तो हम बनाए के धारी दई। हाँ? ले भैया देख लिया, यहाँ हार हुआ लेके आए तुम्हारे बड़काऊ। हाँ भौजी, देखी दूरिन से देखात है, मैं छुए कौन जरूरत ही। का रे छोटकौना, तोहू के लिया का, का? जौने सोनरवा का हम लीना है, वह हमार थोड़ा दोस्त है, डिस्काउंट करके दई दीसी, तोहू का यहाँ देवाई दे छोटकी के दिए खोए तो। आइन तो रहे भैया वही खातिन, लेकिन भैया कुछ औरे बात रही, ऐसा है ना भैया? चुप्पे चुप्पे यही थे पाछे पाछे सुनी, खड़े होई के का बात बतकही कही रही ई पंची। ऐसा है ना भैया, कही तो रहे ना कि भौजी, हम तो बहुत समझाएन, लाख समझाएन कि देखो, बड़का भैया कमाई हमारी कमाई से बहुत अंतर है, और छोटकी तुम्हार देवरानी नहीं मानत है भौजी, बहुत लड़े में कर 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 जुटी है। यहाँ तो इनके नानी उनके आदत ही नहीं नीक लागत है। अरे मनई अपन अपन कमा रहा, अपन अपन चूल्हा लगा, जो जैका दिए परसन त अपना करे के चाहिए, सबके कमाई का फर्क है। वही तो अम्मा बहुत समझाएन कि बड़कऊ भैया कमाई ज्यादा है और उनका खर्चा जौन है कम है। अब दिल्ली में यहाँ जितना कमाई थे, कमरा किरावा खुराकी लागी जात, जौन बचत लड़कन का पढ़ाई पठाई दई, तो खर्चा पानी पठाई दई, तो कुल खत्म, बचत कहाँ? मनता ही नहीं, कहा था जब तक यह हार न लइहो, मोबाइल में अम्मा फोटो खींच के लइके गई है, कहा जब तक न लइहो, जब तक न दियाली जलउबे ना, तो जौन है कि खाना बनउबे, चूल्हा बरबे ना, तो घर सजउबे, कुछ न करबे, यानी ऐसन बैठी रहब। अब का बताइए अम्मा, बहुत परेशान है ना। और ये एगो पैसा हमारे हाथे में नहीं कि हम भला कुछ जौन है कि लई दई, जौन है कि उधारे व्यवहार। अरे तो भैया ऐसा करो ना, काहे परेशान हुआ देवर बबुआ, तुमका जरूरत नहीं, ठीक है? जैसे हमार और जैसे छोटकी, हम तो अपनी देवरानी कहीं अपन बहिन खाना मानित है, तो हमार जौन है पहिर ओढ़ी लई कहूँ जाई तो हम तो मिनहा थोड़ी करे है ना। अरे भौजी, भली भल समझावा वही का, कही तो कहूँ अपन नैहरे चली जाई, बहिनी खिया कहूँ जाए कोई तो अपन भौजी के मांग के पहिर लीस। हाँ, को पूछत अपन जौन है, भौजी तो खुदे इतना मोहा सबका। हाँ, पहिर ओढ़ लिया, क्या मना करे? अरे पहिर ओढ़ लिया है छोटकऊ, को मना करे, चाहे छोटका पहिरे चाहे मंझिला पहिरे। लेकिन भैया वही का पर्सनल अपन चाही तो मतलब चाही, काहे ना कि पहिर ओढ़ लीन करे, कहत नाही हमका जौन है अपना ही चाही, अपने तोहरे पैसन का चाही। तो ऐसा करो ना देवर बबुआ कि यही का लिए लई जाओ और दे दिया छोटका कहीं, अपन ले लिए, उनके लगे धरा रही चाहे हमारे लगे, उनका सुकून तो मिली। हाँ, नहीं तो थोड़े दिन बाद बताई दियो कि भौजी क्या रहा है, आ तो कम से कम यही बहाने दियाली तो मनाई लिए हैं, काम तो चली जाई। नहीं तो जौन है कि दियाली ना मनाई है लड़कन कहीं अपन बेचारे बैठिया हुए, मान लिए हमहिन बनाए खवाई दिया बे, कौनो बात नहीं, लेकिन घर में दिया जलाऊ बा, सजाऊ बा, पूजा पाठ करब, ई तो सब दियालिन के दिन इतना बड़ा त्योहार हुआ है, लड़ाई दंगा करब, ई सब अच्छी बात थोड़ा रही है। पूजा पाठ करे के चाहिए आज, आए अपन दियाली जलाओ, दिया बत्ती करे के चाहिए। बाकी बनावे खाए वाली कौनो बात नहीं, पूड़ी पकौड़ी तो हम पकवान बनौबे, लड़कन का दे दिया, तुमहू सबका दे दिया, लेकिन फिर भी अपने घर मा चूल्हा अलग है तो अपने घर मा पूजा पाठ करे के चाहिए, जलावे के चाहिए। तो ऐसा ना हुआ देवर बबुआ, यही का लई जाओ और दे दिया, महीना खांड धरे रहिहैं तो फिर अपन बताई दिया कि भौजी क्या रहा। धीरे धीरे तुम पैसा इकट्ठा करके महीना खांड बाद जही जाए अपन परदेश तो अपन तनख्वाह इकट्ठा करके बनवाए दिया यही मेर कौनी का। जब तक ना बनवाए दिया, जब तक हम ले आबे न करब, वही ठउन उन्हन के पास धरा रही। ठीक है, हमका नहीं जरूरत है। कऊ खुश रहे त्योहारे के, दियाली का दिन, इतना बड़ा दियाली का त्योहार पर जौन है कि लड़ाई दंगा करत तुम मंचे तो हमका नीक लागत? हमसे छोटी तुम मंचे आई, हमार देवर देवरानी ना खुश रहिहैं तो का हम पंचे खुश रहबै? हमरी बड़की के तो जू हवा इतना। कौनो बात नहीं छोटका, वो ठीक है तो कहा था जौन है कि तोर भौजी अपन लई ले, अपन महीना खांड बाद जब तो बनवाए दीस तो अपन जौन है बताइस अपनी दुल्हनी से, कही दीस को हम लइके आए नवा, वो का जानी बताओ घर मा बैठे होई। चलो भैया भौजी, तुम पंचे सारी प्रॉब्लम का मतलब सॉल्यूशन निकाल दिहो, समझो टेंशन मा यहाँ रहे ना बहिनी, हम एकदम टेंशन हमार खतम होई गई। अब कम से कम एका लइके जाबे, वही के हाथे में धर दिया, कह दिया ले बनवाए लान, कम से कम वही के टेंशन तो खतम हो जाए, दियाली तो अच्छे से मनाए लई। अउ का नहीं, हमारी जेठनिया कैसा पट्टी पढ़ाइनी, बतावा भला, अपने देवर का कब्जे में करिया है। इनका तो भाई हम बताई तो नानी कहिया, मोटकऊ कहिया, जेठनिया आई ना, जब से हमार बियाह भवा, हमरे मनसेधू का समझा वही के पहिले से कब्जे में करिए हैं। अब बियाहे के बाद ही बताओ अपने हमरे मनसेधू कब्जे में करिए, इनहिन के कहा मानी, हमार कहा ना मानी। बतावा भला, अपन हाल दिहे दे रही, काम चलावे का, आ थोड़े दिन बाद लई ले हैं वापस ही। हाँ भैया, हम यही खातिर दई ना कि कम से कम लड़ाई दंगा ना हुए, अपने साथे अपन त्योहार मनावत जाओ। इनका मोटका तो हम बताई। अरे भगवान, दादा दादा, ये कहाँ से ये टपकी पारी? लागत है सब सुनत रही का? का कहे हो मोटका, आपन हार दई के काम चलावत जा तू है। हम सब पाछे खड़ी खड़ी सुनित रहन, हमरी मनसवा का बहुत बेवकूफ बनावतू है। बेवकूफ है समझे, हमहू का बेवकूफ समझे हो तुम। पढ़ी लिखी लंदन डिटेंड है तो तुम का समझे हो? यही हार दे दिया, हाँ, अपन काम चलाई है। हमरे मनसेधू का यहाँ ना तुम कब्जे में करे शुरू ऐसे। अरे ई का है छोटकी, का कहा था? अच्छा चल सुन लई गए तब जौन है कि गलती होई गए माफ करे। लेकिन हम ई खातिन दई तरन ना कि कम से कम तोहरे मेहरिया मनसवन के लड़ाई तो खतम होई जाई। ई बात ऐसे अपन मनसवा तुम्हार जौन है इतना मजबूर बेचारा कहाँ से लावे पैसा? हैं? देवर बबुआ परेशानी समझ के हम ई सब कहा हवे, गलत ना समझे, गलत काहे ई बीत जौन है बोली रही थे त्योहारे के दिन। हम ई खातिन कहन कि अपन त्योहार मनाई लिया है, पूजा पाठ कर लिया है त्योहारे के दिन। अते बड़े त्योहार में लड़ाई दंगा थोड़े नीक लागत है। मोटका तुम्हार हम झोटाना नोच लिया भाई, तुम्हार मुंह नोच लिया भाई, जौन हमरे मनसवा कहिया कब्जे में करे रहा तू हर समय हटियम, तुमसे सुसलाह करत चला आवत हमार मनसवा। आ जाऊं कहा तो मानी लिया था, आज तो तुमका हम मोटका ना झटकाना पटक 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 के आज बताई तुमका अच्छे से हम। बहुत तुम हमरे मनसवा कब्जे में करिया। अरे ये का कहा छोटकी, हमरे ऊपर काहे चढ़ी, उतारो नीचे। अरे छोटकी, ये का कर रही है? ला दे का सोटा, ई का सोटियाई दे अच्छे से, ई जौन आई है बहुत नानी बनाई। बुढ़ंचा तुम सूधे बैठी रहो ना, या समझ चश्मा तुम्हारा निकाल के बहिन हम बहाई देत। अब बहिन तुमहू का अच्छे से नोच नोच बहिन नोच डरबै। जब तुम्हारे पंचन के सबके कब्जे में हमार मनसवा है ना, तब बताऊ भाई, जौन हर सुस्तर ला लिए तुम्हारे घरे दौड़त चला आवत है। दिया है सुस्तर ला हमरे मनसवा का। बहुत सलाह दिया तूने मोटका, आज तुमका हम बताई था, आज तुम्हारा जौन है झोटाना पकड़ के हम नोची था। अरे ये का करत कलुआ के महतारी, उतर नीचे, भौजी का यहाँ नोचत अच्छा लागत है? तोर से बड़ी आए, जेठानी आए तोरी। उतर या नहीं पाछन से बहिन हम लग दिया, उबे बहिन लगदा उठाई लिया, बात त्योहार ना देखा। अरे उतर जा छोटकी, नहीं तो बहिन देवर बबुआ गुस्सैया तो बहिन मरबा करी है तो वही का। आज चाहे जे कहूँ मारे, आज तो हम छोड़ब ना तुमका मोटका। तो वहिन सारी एक गुर के बाप कोल्हू, हाँ, पुरान हार हमका अपन जौन है हार दे रही हमका बात बनावे खातिन। हम कही तो कल्लू के अम्मा उतर या नहीं आज हम निकाल ली न मोंगरी, वा बहिन हम तुमका मारी था। मार के तो दिखाओ। नहीं भैया देवर बबुआ अच्छा मारियो ना। नहीं भौजी बहुत एका हम देख लीन के नौटंकी, आज दियाली हम जगाई दई, अच्छे से एके दियाली हम मनाई दई। यत्तई कही कि सबर करव, सबर करव, ना जौन है लड़व लड़ करे, लड़व लड़ करे, लेकिन एक्के त्योहार ऐसा नहीं जाती कि बिना लड़े त्योहार मन जाए हमरे खिया। आज ले लिया प्रसाद। अरे भैया मारिन दिहा तुम मोंगरी। उतर या नहीं बहिन, वा दूसर जौन बची वहाँ आँखी फोड़ डारी। हम एका छोड़ब ना आज मोटकी, चाहे हमार दूसरी आँखी फूट जाए, लेकिन हम छोड़ नहीं सकी तो एका अपनी जेठनिया कहिया। ये गुर के बाप कोल्हू है। देखे भौजी एका नौटंकी, इतना मारा है लेकिन एके आँखी फूट गए, लेकिन ये छोड़ी ना। अरे बहिनी छोड़ी देने, दूसरे का वो आँखी बहिन फूटी जाई। फूटा दिया, कौनो टेंशन नहीं ना। दवाई तो कराई, हैजा गड़ा यही ना। अब का थोड़ा दवाई कराई। सिंह के नाम से आईडी है। जो भी हैं भैया बहिनी, पहली बात तो आपका धन्यवाद और बहुत अच्छा कमेंट रहा है। तो पढ़ा ना बड़कई जीजी। इनका कमेंट हमका प्यारा लागे, इसलिए हम पिन कर दिया रहे। कमेंट करे रहे, जिस वीडियो में आपकी सास नहीं होती तब तक वो वीडियो देखने में मजा नहीं आता है, पर वो वाला नहीं। और लिखिन है, आपकी सास की बातें ही कुछ और हैं, हंसे वाली इमोजी लगाइन है। तो भैया, जो भी हैं बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, हमारी सास आपका पसंद होती हैं। अगला कमेंट है दुर्गावती नाम से आईडी है बहिनी, लिखिन है कि वीडियो बहुत अच्छी है और दिल वाली इमोजी दीन है। बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संजय कुमार भैया, लिखिन है कि वीडियो बहुत अच्छी है, वेरी गुड, 100% और दिल वाली इमोजी दीन है। तो भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है हेमलता बहिनी नाम से आईडी है, हेमलता बहिनी लिखिन है, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। आपका बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है, बहुत सुंदर माता जी, आपने बहुत अच्छा किया मोटका जीजी के साथ, हंसे वाली इमोजी दीन है। आपका बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद, आप सब लोग इतना एंजॉय कर पावत हमरे वीडियो से। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है, बहुत अच्छी बहुत प्यारी वीडियो जीजी, और जीजी बहुत अच्छे बहुत प्यारे बर्तन लाई हैं, फिर भी सासू माँ गुस्सा हो गई हैं। आपका बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अनिल कुमार भैया का, लिखिन है, नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, 100%। तो भैया, बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। अगला कमेंट है संतोष मिश्रा भैया का, लिखिन है, very nice and very beautiful video, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है अंश कश्यप भैया, लिखिन है, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है मंतसा जयमाल भैया का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है कुमारी नीतू के नाम से आईडी है, लिखिन है नाइस, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है निशा खरे के नाम से आईडी, लिखिन है नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मनीषा कुमारी बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, मनीषा कुमारी बंगाल से है बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है विमल यादव भैया का, लिखिन है हैप्पी दिवाली, हैप्पी धनतेरस, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया। अगला कमेंट है शिल्पी राजन बहिनी का, लिखिन है आपकी वीडियो सुपर्ब होती है सारी वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है कोमल गुप्ता बहिनी का, लिखिन है प्लीज दीदी, वीडियो में कमेंट जरूर नाम पढ़ लेना, तो बहिनी पढ़ लीना कोमल कुमारी गुप्ता, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है बहू की बुराई नहीं करनी चाहिए धनतेरस के दिन, बुढ़ा जीजी हाथ नहीं उठाना चाहिए, जीजी ने बहुत अच्छा किया, हैप्पी धनतेरस, हैप्पी दिवाली। बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सभी का भी भाई। संध्या बहिनी, आपका हैप्पी धनतेरस, हैप्पी दिवाली। अगला कमेंट है रिंकिया नाम से, लिखिन है कि हैप्पी धनतेरस, तो आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी का, लिखिन है बिटिया बहुत सुंदर है, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है नितांजलि कुकिंग ब्लॉग के नाम से, लिखिन है कुकुर और हंसे वाली इमोजी दीन है, तो बहिनी हम पंचे जौन है कुकुर है कहित है, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है कोमल गुप्ता बहिनी का, लिखिन है फर्स्ट कमेंट दीदी, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। पहले कमेंट पिन कर दीना रहा, लेकिन बहिनी इहू से प्यारे बहुत बड़े कमेंट, अच्छे कमेंट आए जात तो हमार दिल नहीं मानत है, पिन कर देइत है। सॉरी बहिनी, बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। अच्छे कमेंट अच्छे लागत है तो पिन करे का दिल कर जात है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। पहला कमेंट जो कोई फर्स्ट कमेंट करा करे भैया बहिनी होरे, अच्छा कमेंट, सुंदर कमेंट, बड़ा कमेंट करा करो। आप लोग छोटा कमेंट खाली यही लिख द्यात कि मेरा पहला कमेंट, तो फिर कमेंट में कुछ लिखते नहीं, अच्छा बुरा वीडियो जो भी राय नहीं देते हो, तो फिर ओमे का पिन करा जाए? पिन करे का मतलब यही है कि ऑडियंस पढ़ी पहला फर्स्ट कमेंट कही का है, कितना अच्छा है, तो यही लिए पिन करा जात है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शहनाज बानो बहिनी का, लिखिन है बहुत बढ़िया वीडियो है मटका नाम, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है नंदनी यादव बहिनी का, लिखिन है कुकुर नहीं कुकर सही है, तो हंसे वाली इमोजी दीन है। तो बहिनी हम एक हियाँ कुकुर आई कहित, हम पंचे जौने में दाल बना सीटी लागत। आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है विशाल वर्मा, अयोध्या से हैं, इनकी पूरी फैमिली है, तो लिखती हैं वेरी नाइस वीडियो, तो आपका भी बहुत बहुत पूरी फैमिली का धन्यवाद। अगला कमेंट है अर्चना, लिखिन है हाय जीजी, सीमा श्रीवास्तव अयोध्या, तो आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है अरे राम, कुकुर नहीं कुकर होता है, मेरे तो हंसते हंसते पेट दर्द हो रहा है। तो बहिनी हमें हियाँ कुकुर है कहे जात है जौने में दाली बनत है, तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट खुशी बहिनी का, लिखिन है कुकुर नहीं कुकर, तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रानी शुक्ला बहिनी के नाम से आईडी है, रानी शुक्ला बहिनी लिखिन है आप लोग मेरा नाम नहीं लेते, तो बहिनी आपका नाम ले लीन गा, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ जितने कमेंट हैं सब समाप्त हुए हैं। भैया बहिनी आपका जौन लोग कमेंट नहीं कर पावत हैं, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। हैप्पी धनतेरस और हैप्पी दिवाली सबका भाई। जितनी यूट्यूब फैमिली दिव्या आरबीएल में जुड़ी, सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद और एडवांस बधाई। सब लोग अच्छे से त्योहार मनाओ, खुशियाँ मनाओ। हमें पूरी दिव्या आरबीएल की टीम की तरफ से अबकी जौन आप लोग गणेश लक्ष्मी जी से मंगिहो, मनोकामनाएं जरूर पूरी करिहें। बहुत बहुत दिल से धन्यवाद। हैप्पी धनतेरस, हैप्पी दिवाली। तो यही के साथ बहिनी होरी दिया जा इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।